अरे रे रे रे। ये तो सार सरवा है यार। सुन बे यार। कैसे पकड़ के हमको? अरे हमार सार है यार। ओ, ओ, ओ। ओ मालिक। हाँ। मांगत का है? मांगत नहीं, खिचड़ी लेके आए बाटेन। इतना कम? हमको लगता आवत रास्ता मांगे, हमको खिचड़ी देता है। ऐसन में फैशन आयल मेहरिया, ओ my dear बुलावता। अपना बैठ के मेहंदी लगावे, हमहिन से गोबर कढ़ावता। साफ कइले है का? का है का? भैंस निकाल के बांध दा खूंटा में, ओकरे बाद जाके बाजार चला जा। बाजार चला जाई? हाँ। काहे के भैया? ऊ रसगुल्ला लावे के बा। रसगुल्ला? हाँ। का है रसगुल्ला? रसगुल्ला अस मुँह बनाए बाटू। हमका नहीं खाए के बा, ठीक बा? काव? हमरे भैया आवत बाटे, उनका देइ के बा। के आवता है? हमरे भैया। अरे ओका सारे के जिन बुलाओ, हम बता देता है, बहुत रद्दी आदमी है। इतना नीक इंसान ना होए ना केहू, जान ला। अरे बहुत नीक बाटन, जब जब आवत हन चार बात हियाँ हमका सुनवाइन के जात हन। अब जाए के रसगुल्ला लेके आया, वो छेना वाला लेके आया। छेना के रसगुल्ला नहीं तो उनका चूल्हा का आग दे दे। का कहे? अरे मतलब अइहें तो देखा ठंडी पड़ती है, पहले उनका तपता तपवाऊ। हैं, ठंडी लाग रहत ना। ओकर व्यवस्था हम कइ लेब, ठीक बा? हाँ, व्यवस्था कइ लेबू, लेकिन पहले हमहिन जौन व्यवस्था देखब। व्यवस्था रहा तो तू देखे का, तू जा पनीर लेके आवा पहले। ए, तेरी मेहरारू की हो, सुबेर कचर कचर कइ देबू, पनीर लावा, रसगुल्ला लावा। एका साफो ना करे चला गएन। का हो मिस्त्री? ठीक है भैया। अरे बहुत ढंग से जुटा हो। का करे, एकदम चमकाए दी ने। हाँ, एको इंच मान के चले, काम में डिफेक्ट ना होए के चाही। ना है, काम में कमी तनको न रही, वे तो मन लगा के एकदम करत ही। और अगर कमी भय तो जान ला दिहाड़ी काट ले। दिहाड़ी काट लेबे? और का? कहो, दुई दरवाजा पालिश करे ही, बता तो का दिहाड़ी देबे न भाई, का करता ही है, दिहाड़ी तू काटे हमारे। अरे तो यार देखा, उहू को दई देबे, काहे नाराज होता है यार मिस्त्री? ये कहा था दई देब, दई देब। अरे अब की पेमेंटिया होई दे, हमार मार देब यार तोरे मुँहे पे यार। मुँहे मार देबे। अबे का जानता है, इतना घिसब, इतना घिसब, एकदम चमके का सब रेशा कटे। रेशा कटे? हाँ। अरे यार, ए भाई मिस्त्री, इतना गलत काम ना करे। ए बरे कि रेशा बिना हम सागवान के लकड़ी ली नहीं, तू रेशा काटिन देबे तो यार फिर कौन फायदो होए हमरी? अरे मतलब हेमा रेशो जो निकरा ओका काटब रगड़ रगड़ यार। अच्छा, जौन फुचरवा ना है। हाँ। अच्छा, ठीक है। तो एमा मिट्टी भरब। मिट्टी भरबे? चाक मिट्टी यार। अच्छा, हम कहे भाई मिट्टी भर के तू फ्री में लूट ले वहीं यहाँ पैसा सब। तब ई पालिश हो देखे तनको कमी ना रहे, कमी रहे दिहाड़ी जिन दे जा। हाँ, बस इही तरह मिस्त्री हम लखबे करी, तो कमी तो निकाले के हम आए है ना। काम करा, काम करा, आवत है। ओ, ओ, ओ। तोहका देखात ना बाटे, साइकिल ला ठोक दे, हाँ? तोहका ना देखाता, ओकी ना मुड़ सकता, हाँ? मारा ना, बता देत ही। कौन मारी, कौन मारी? तोरे गाँव में आई गुंडई करबे तू? तोहरे गाँव में आई तू गुंडई करबे? एक बार बताई, होश में हो गया यार, होश हो गया यार। हम ना गिरे, हम ना लागे, कट गया। कट ना, ये साइकिल चलावे सहूर ना रहा ना, बुढ़ाई दांत चलावो ना करे, बता देत ही तोका हम। देखात ना का, तोका चश्मा लगाए, हाँ? तोसे ज्यादा देखात आला यार, ठोक जा जो ना ते साइकिल। देखात हो तो एक ही मोड़ गया कि एक ही लाइट हाई मोड़ रही है बे, हो गया था डस्टर है। डस्टर ना तो इतना लाइक लंबा मुड़बे करत तो का करी हम? कैसे इतने लंबा लाइक मुड़े साइकिल या साइकिल खान मोड़बे के डस्टर हो गया था घुमावटा। पता ना सबेरे के के मुँह देखे रहे, जौन तोहरे से मनई पाला पड़ गया हमारे। ओका निकारा। निकाला ना निकालब। रंगदारी ना करे, नहीं जानता है, मारब गिराई के ही है भाई हम। तू ज्यादा बोलता है भाई, मारा मुँह लाल हो गया तो है। तोहरे उम्र के लिहाज करता है बस, बुढ़ाई जाए छठिया था तू हूँ। तू ना बुढ़ाना है, चश्मा लाग गया आँखी में। खड़ी कर ला चुपचाप। जाना हुआ डस्टर ले लड़ा दे डाला के। एक बात बताई, के लड़ाई पहले है, दिमाग ना खराब करे हमार। कैसे तू गलत बोला कि नहीं? के गलत मोड़ी सी? तू। तू गलत मोड़े है, चलाओ सब तोहरे नहीं ना, हमका कहा था। देखात है ना, आगे साइकिल आवत है ना आवत गया है। एक बात कही, बार बार देखा के ना कहे, नहीं तो भाई फोड़ के जा, बता देता ही हम। तू का फोड़ देबे, का फोड़बे? जौन जाता चला जा चुपचाप। एक से एक मनई मिल जइहैं। हम कहने उतर गए। कान के मुँह देख के निकले। भले, भले। चला जाना, भले भले करा दे तोका बहन। कुछ कह ना पाउबे, बता देते तोका। भाई बताओ का करब? रुका तौ, ई लेड़ुआ उड़ुआ ढूंढिया उढ़िया यहीं चोरा के धई दी, ना हमरे दीदी पौती ना आए, इनके बूढ़ा अरे जौन आटे, सबके लै लै खाई लेती। रह दे का चोरा के धई देब, अपने दीदी का अकेले देबे अबकी। ई का तो लुकवा दी जाई। तो काहे के यार हमार दिमाग खराब के यार रास्ता भे? हम कहे तू हमार दिमाग खराब के है। अरे यार तू कबाड़ी राम शांत हो जा, नहीं तोका मरबो करब हम। का कहे? का कहे हमका तू? कबाड़ी और का? और तू भिखारी जौन भीख मांगत, अंदर ना मांग जात, बाहरे मांग जात। हाँ तो अब दिमाग हमार ना खराब करे, तोसी हाथ जोड़ते हमका अंदर जाए जाब। हम जाब अंदर, तू कहाँ जाता अंदर यार? अरे यार पहले हम पहुँचाई, हम जाब कि तू जाबे यार? पहुँचा हाथ भीख मांगे वाले वहीं बैठे रहा ना। एक बात बताई, भिखारी भिखारी ना कहना है, फोड़ डाउब भाई तोका हम। तो और का है? अरे ए, पहले पीछे हट, पीछे हट। हो सुबेर पता ना इसका कहाँ से कबाड़ी भिखारी पहुँच जइहैं। तू के है फिर आए? हम तो पेंटर ही। पेंटर है, पेंटर है, पेंटर की तरह रहा, बता देता है, एका घर आपे ना समझा। जब तक काम चल रहा है, पेंटरे के घर रहा, समझे ना है? पेंटरे के घर रहा। हटा जाए दे हमका। कहाँ जाबे हम कहत है यार, काहे झगड़ा करता तू सब? यार देखता भाई, रास्ता में मिल गया कबाड़ी, हमका दिमाग खराब कर दे बा। अरे यार भाई, भिखारी हमका रास्ता में मिल गया, हमारा पूरा दिमाग चाट दे। हियाँ कबाड़ और भिखारी, ऊ भीख उख नहीं ना, जा भागा गाँव में। अरे यार शांत रहा, बताई हमका जाए दे अंदर तब। अरे यार शांत रहा, जा तुसे यार। का बात दोनों जने यार बहस करे यहाँ? बहस ना देखता यार, पता ना कहाँ से कबाड़ी पिछुआ लेबा, रास्ता भे दिमाग खराब करत किया होता। कबाड़ी जिन कहा, भिखारी राम ना तोका बहुत मारब भाई। ए हो। ए, ए, यार हम कहा था सुनबे हमार। सुनबे यार। कैसे कबाड़ी कहे हमको? अरे हमार सार है यार। कबे सारे? तो हमार जीजा है। अरे यार जीजा, तू रास्ता में लड़त की आवत है, परेशान कर डाया हमका, बता ना पाया पहले। तो तू ना बताए पे हम सार ही। मालिक, हेमा हमार कौनो गलती ना, ना पहचानत ना रहे दोनों जने का। अरे तोहार तो गलती ना ना यार, लेकिन ई साला हमार सार जौन है ना बौराई के बाटे बस, और कुछ नहीं। केथा खाम बौराई गया है, इनका ना देखबे। अरे यार हमार जीजा है ना यार, कहा तो इनका ना करो, तोहरो जीजा लागन सारे। का हाँ, तू का ते जीजक ना देखबे। तो सारे, हाँ। इधर थोड़ा मोटा दिमाग कहाँ का आई? अरे मोटा ना है, बैल बुद्धि है। वो हमका रस्तों में पता लग गए। ओ मालिक। हाँ। मांगत का है? मांगत में खिचड़ी लेके आए बाटेन। इतना कम? उहे तो यार हमहू ना सोचत है ना, हमका लागे ससुररिया वाले हमरे होइ गया हैं एकदम कंजूस। हमको लगता आवत रास्ता मांगे, हमको खिचड़ी देता है। का दिमाग खराब बा का? तोका जौन काम दीन गा बा ना, उहे उतना काम करे। अरे सही बोलता है, सही बोले तो दुनिया के मिर्चा लागत। ई का बा इतनी लेके आए हैं 5 किलो? हम का भी जेकरे जितना रहे उतने देना। आ उहो, मात्र ये जौन आटा लेके आए हैं चाउर। कहो लड़ुआ उड़ुआ का हो गया? हाँ। लड़ुआ उड़ुआ अबकी बना ना रहा ना, बता देते तो। अरे तो यार कब बने बताओ, बैठा है तू। ऊ खिचड़ी बीत जाए तब। खिचड़ी बीत जाए तब? हाँ। ठीक है। मालकिन। का भा? ढोंढी उड़ी बनावा, मुँह खाए ले तनी। चुप मार के चला जा, अपन काम करा बस। दिहाड़ी ऊपर से लिए, ढूढ़ी तिलवा खाए आए बाटे हियाँ। कोनो बात ना भैया, चला बेटा, सही बात। अरे, सही तो रहे, लाई जा, लाई जा, चुराई के खिचड़ी खाए पलरी में बैठ के बस, और कोनो काम धाम है नहीं। पनीर बनवोबे, चक्कर में जिन रहा, ठीक बा? पनीर नहीं, इनका लाई दई देब जौन आटे हम भेवा चना वो चबात परा रही है ना, जान ले का तनिक शरीर बन जाए। और कब तक रहबे? अरे अब सोचत है जीजा 2-4 महीने रहा के। हम और आप हैं 2-3 महीने। अरे यार, हियाँ कौनो यार खुल गया धर्मशाला का, जे आवा परा रहा। सार हो के रह सकत ही का, हम तो आज जीजा ना रह सकी। अरे यार, हमार कहा के मतलब यार, यार बुरा ना मानत जाए यार, हमरे हियाँ जे इतना दिन रहत है ना, हाँ। समसोज लौट के ना जात। ओहो। हाँ, और तो और, अगर खाना खाए बैठत ना, मुँहौ ना खुले। खास करके जो पूरब के कहते सार रहत हैं। अच्छा, समझ गए। तू हमें इनके कहत गया है ना? अरे यार जीजा, नाराज काहे होत है यार? अरे यार, हमरे पूर्व मुँह घर है, इनके तो उत्तर मुँह है। अरे तो यार, हमरे घर के मुँह ना देखा जाए कौन बा, हमार पूर्व मुँह बा, नहु फंसा, चला। रहा जा, उठा ले। बस ये उठाउबिया जिंदगी में। लावा पहिले हमहिन खा ली एक खे दू ठे तो बताई। अम्मा के खाए इसे गठिया देख, एमा रबड़ पबड़ लगाए दे दी। ये तो सार सरवा है यार। चुप, तोका गोलैया देब सारे नहीं के। अरे शांत रहबू। अरे दीदी। चुप, चुप, चुप। ई का बा? का बा भैया? कुछ ना दीदी, दोनों जने मिलके हमका मारे ने। ए भाई, ए यार, देखा, साले नहीं के झूठ ना बोला, बता देते, मारे ओरे ना आए हम। तब भी ना मारे, देखा दीदी, गोड़ में लग गई, उठते नहीं ने। कंटापा कंटाप मारा बा भाई, बतापा बिना कला रहे, बारह बिना। का आई आई करे है, बताओ, बताओ, कुछ हमसे मारे ना आए। तो कैसे ओकर गोड़वा टूट गया फिर? देखा भाई, हमसे सोचे सपोला या, ये बिना मार दे इन्हें। तो का सपोला और मन इंसान में ना फर्क लागत बा? हाँ, तो इंसान हियाँ बैठ के अंदर बैठा जात है। ए, हे जीजा, ये देखा हो, ये देखा। ये बताओ, ये आदमी काम आई, ऐसे बैठ के पैरम करता है? गचक, हियाँ गचक खावा जाता है। का कहत रहता रे नहीं के तू? हैं? का कहत रहे? लाइन नहीं ना। का लाइन नहीं ना? अब का करे, तो सबके मिलके खा लेता तोरे अम्मा हरे। हमार दीदी पौबे ना करते, हमका अपने दीदी का पिया अकेल दे। मरे कंटा अपन के ससुर के बेटवा ना। ई तो ससुर के बेटवा है ये यार। अरे यार, सब नाती का, कहाँ तू? हम तू। अरे हम तू ना यार, देखा भाई यार, जीजा यार, बेइज्जती वाली बात है, इनके नैहरे सारा लाई जा यहाँ पे यार। एकदम चोरे बाटे लागत बा। चोर ना, ये ढूंढिया लाई ली, हम एक की बच जा। ढूंढिया का करबे लइके? अरे ढूंढिया के तो काम आ, लाई जा। चल भैया, हरदी तेल लगाए दे। हरदी तेल। एका कहत रहे ना, एक नंबर की जान ला कमीना है, एकर यार दिमाग काम नाहीं करत। अरे बतावा ना, आज लुका खात बा। अरे तो भाई जान ला फोर फाट डाल, लेकिन ये तो बस चिल्लाए लागेन। तो पड़ी दू ठी चिल्लाए ना का, वही मार खाए का? अरे यार जीजा, तू तो ले फट्ठी आया, हुल दे दग जा पेटे वो कई। हम तो जान था पर रास्ता के बदला चुकावत रहे ना, अब तो हाथ सक सार रहन तो कैसे ना करी रहन लेकिन। अरे यार, जान जान नाय मारे यार भाई, पैरा हिलत रहन यार जीजा, देखा तो कहीं बोला के लाया, हम कहे, "ओमा कुछ बैठा बा।" चला ठीक है, चली हाँ। गया खाई। फूट सारे के न्याय। अरे रुक जाते यार, फूट फूट करता, पता नहीं कौन रसी हमार डाल दे, अब बूढ़ा हमारे ऐसा फुटता ही नहीं बा ढूंढिन। तो आ दूध एक दांत आ तो उसी ने फूटे मुलावा। अरे बुढ़ा गया, दांत चाट गिर के बा तो हंसी फूट जाए। थमा रहा, मेहनत कराई दे। जल्दी फोड़ा। अरे तेरी दंतवा हिल जाए लागत है यार जीजा। तू फोड़बे? अरे यार तुहिन कहा तो फोड़बे, लिबिर लिबिर करे यहाँ। नाही फोड़ा, जल्दी आधी दे हमका। अरे अब फूटे तो देबे। हाँ, रुक रहा, आवत है। कहाँ गऊ? का भा? अरे तनी लोढ़ा लाता। का बे जीजा और अपने भैया बड़े रहा ला चटनी पीसे, हम पीस लेब। अरे माई नहीं के चटनी पीसे हमार का ना कहत ई, जोन ढूंढा भेज दे ना तोरे महतारी की फूटत ना, ना एका फोड़े क्या है? तू यार कब में आ गया जीजा? का हो, रोज तू खानो बनवत है का? अरे यार, अब वह देखा अपने मोहे आपे बेइज्जती न करब, जोन रहन सुन ले है ना। वह तो हम कहे इतनी नीक तो है मेहररुआ, कहाँ से बा यार, ओके आँच ओच लगबे नहीं करत तन क्यों धुआं हुआ, तब है गोर गोर एकदम लाल लाल ये है। अब यार देखा जीजा, ये आपे निगाह ना तनी सही कई रखा, बता देते ही। अब एका कैसे फोड़ी जुगाड़ बतावा। चला वही कैमरा में लगाए फोड़ दी जाए। हाँ, ई जुगाड़ सही करे लेकिन यार। पता लग दरवाजा टूट गया, 15,000 के नुकसान हो जी। अरे इतना उना ठोस बांध दे, हाँ, बस दांतवा मुहना में हिल जात ना, चबा ले तो इसने इनका हम। चला फिर फोड़ी जाए, बताई। चला।